हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, चाहे तू माने, अरे, चाहे ना माने। भैया, जय राम। जय राम, जय राम। और भैया, बड़ा दिन बाद देखाना है हाँ यार। यार, और बढ़िया बा? झूमत गावत है। बढ़िया बा यार, टमाटर पूछत रहे सार, मगर सार टमाटर भौना ही नहीं बा। हाँ, वो तो बात सही है, टमाटर साला एकदम बेकार। अब का 15 रुपया पसेरी है, एक रोज तो मंडिया में फेंक के चला आई। अरे हाँ, हमरे बगलियो के लइगे रहे ना, तो 4-5 कुंटल लइगे रहे। एक आध कुंटल शायद बेचे रहे, वहीं फेंक के आए रहे, बतावत रहे। का करी साहब, बोबा भाव बढ़ गवा। एकदम बेकार है यार। हाँ। का फालतू का भैया, का काम रहा? अरे भैया, आलू चाहत रहा। लेके रहा। मिल जाए भैया, मिल जाए, नंबर 1 की आलू, G4, इतनी बड्डी आलू। हाँ, तुम तो चाहबे करी। हाँ, एक आलू में चार जने खाबा। हाँ, अब भैया, का रेट भैया? का रेट देबा? रेट भैया देखा, तू पची आपस के आदमी है, हाँ। 75 रुपया मंडी में चलत बा। हाँ, वो तो पता बा, 75। कितना ले जाओ, पहले ही बताओ। अरे, मजे चाहिए आलू, देखा था, मजे चाहिए। हाँ, हिसाब से लगाया जाए। हिसाब से लगाए तो बतलाई ले मजे से। झाल ओल लिया है, ले काम भरे के लेबा। हाँ, और का भाई, क्या सही। ठीक बा, तक मैं 60 रुपया में लगाई दी। ये तहार ने हमार 60 रुपया में। और कुछ कम ना होए? अब ऐसे भैया हाथ जोड़ते, ऐसे कम ना हो यार। अरे, चला फिर तहारो भाई काहे घाटा हो, ऐसे टमाटर समाटर आदमी हाँ, तो चला फिर खेतवा में, हाँ, तौल ओल हो जाए, वहीं खोद ओद लेवा जाए। ठीक है, यहीं खड़ी कर दी? हाँ, यहीं खड़ी कर दे, क्यों ना ले जाए, तो ओका दिक्कत नहीं। ठीक। चला, ठीक बा। चला, चला, अच्छा, गोवा रखा, फरुआ लाइए। हाँ। ठीक है। भैया, यहाँ था, कौनो चीज के कमी पड़ा करे तो हमारे पास आ दे, गोभी बोई भाई घर, हाँ? हाँ, गोभी मगर उतना ज्यादा नहीं लगाया है, गोभी अरे, तो 5 बिस्सा बहुत बात है। हाँ, मटर बड़ा चौचक फुलानी है। हाँ, वो चौचक है। चला, ठीक भैया, आलूया आ गई, आवा, आवा जल्दी, आवा। चला, आलूया खोद दे, आवा। हाँ, खोदा। ये खोदवा? हाँ, हाँ, ये खोद देवा जाइए। ठीक है, खोदा तू। भैया, तू बैठ जा, फरुआ लग जा, देखा मटर चबाए के चक्कर ना रहा। हाँ? हाँ, वहीं बैठा, मटर कोशिश ना करा। अरे, नहीं चबा लेते यार, ना चबा। मटर खाते, बैठा। हाँ, तो बैठा, हम खोद देते हैं ना, बस 5 मिनट में। ये बताओ। हाँ। यही 60 रुपये पैसा हम पचे बचाए ली तब। कैसे? अबे सरवा खेतवा त हम पचे देख ले है। हाँ। हाँ? अब भाई ई चला जाए, ते आवा जाए चुप्पे से हम पचे लुइया हियाँ से चुराई के, बिल्कुल ले चला जाए। अब 60 रुपये हमार बच जाए, 2-3 दिन खातिर पार्टी कर लेवा जाए अंडा के, सबसे बढ़िया काम। हाँ, कैंसिल कर, कैंसिल कर। कैंसिल कर देने? हाँ। ए भैया, ए। का बे भैया? अरे यार, आलू ना चाही भाई। का कहा? आलू ना चाही? अरे यार, ऐसन कैसे ना आलू चाही? खोद ले, ले पड़े तहका आलू। अरे यार, ना चाही, ना चाही। जबरदस्ती देबा का? अगर जबरदस्ती देइ क होई, चला 20 रुपया पसेरी दा हमका चिंका आलू। ये 20 रुपया यार, अब बात भाई 60 रुपया में। अरे नहीं यार, ना भाई, हमका ना चाही, बस होई ये। हमें मशरूम सब्जी हाँ, खाना मशरूम है। सब्जी खा। उठा बेटा, हाँ, तो भाई चाप दे फरुआ हम। कैसे चाप दे यार, कैसे चाप दे? निकल, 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 अरे यार, तू सीधा बात ना कर, नहीं तो बवाल हो जाए। अब निकल ला बस, इही भलाई बा। चल यार, चली। चल, हुआ बात कर, वो अपना रहा, खरीदे नहीं आवा करा। आ या दोबारा खेत में काट के मचिक दे, और जनता नहीं। देखे, अबे देखे मार दिमाग भाई। हाँ, देखा था, लेकिन मार गर्मियात रहा। अबे गर्मियात रहा बे सर। अबे यहाँ चला गवा, आओ चला जाए, हाँ। हाँ, फिर से भाई काम चल, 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 चल। चलो, आगे पीछे पे चला, पीछे पे चला नहीं साहब, फिर वापस ना आइए। चल, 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 चल। अरे, ये कौन सा खोदा हुआ? हाँ, ये सही, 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 सही। ये बस कर, बस कर, चल, इतना पहले अपने हियाँ रखे आई। अरे, इतना अपने हियाँ रखे पे आई पहले, ओके बाद अपने हियाँ खोदे आए बाद में। ठीक, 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 ठीक। हाँ, सही कहा, इकट्ठा खोद ली सारे नहीं, पकड़ आई जा, थोड़ी। चल, बस कर, बस कर। ए, सही, आलू निकल गया, पकड़। चिड़ै कौआ पूरा मटरा यार चबाए लेत हन, का बताई। अरे राम राम रे, ई सारा रुइया कौन खोदे बा रे? ए फरुहा उरुहा सब छूटा भी, कौने खियत फरुहा है? अरे बप्पा रे, लागत बेटा खातिर इंतजाम करे पड़े, खूब चोरी करे लाग हन गाँव में। अरे कहाँ हन, दिखातउ तो नहीं हन। बाप रे, बतावा, इतना आलू खोद लइए। तोका बेटा हरा तहार पजिन के इंतजाम करी थे हम, तोका तो बताई। आवा बेटा हरा, तहार पजिन व्यवस्था कई है, आवा देखी कितना आलू चुरावत हा, आवा। अबे उ धोखा। ए, सार पगलई बा का? हम पे मानस ऐसे लगा हिट रहा जा सारे, धत तेरी। खोद, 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 खोद। Oh, no! कर दे। हाँ। अबे तो कबा मोरा नहीं। तो पगलई है का? कब के ही खड़ा बाटे। हाँ, वही रहा। हाँ, यही वजह से रहा, देखा। ठीक है। बड़ा सर बाहर। इनका नहीं। Oh, no! कस बे? हाँ। ते पागल वागल है का? पता है, हुआ रहा है, यहाँ आई। नहीं बे, कब के ही खड़ा बाटे। अबे तो चूतिया उतिया का बे, हम हुआँ देखाएगा। और यार। ओए साहब। कर बे। क्यों? मार। हम आलू भी हम कहाँ मारा? तब के मारे हमका? हम का जानी? ए, मजाक ना कर, खोदे से सारे मजाक ना कर। पीने बे सारे पी। फिर मार दे। दिखा नहीं, सामने कब की आलू भी देख, मजाक ना कर, दिमाग खराब कर। उठा ले, ये सोचो हमेशा नहीं मजाक कर सकते। ये, अब यहाँ ये सर सब दिमाग को खराब हो गया। अबे देख, बार बार मजाक ना कर, देख, हमका अच्छा नहीं लगता, देख, सब तो बताएगा। क्या मारते बार बार? कहाँ मारा थे बार बार? आलू को मीरा थे हम ते। तैने मारे? हम कहाँ मारा है? तैने मारे? आराम से चुपचाप खोद। अबे, ऐसा देखी थी भाई। अबे, वो धोखा। अबे हाँ, अबे धोखा ही है सारे। अबे तहीं मारा था, तब और क्यों मारे? हम नहीं मारा था, आराम से आलू। लगा तो बार बार मजाक कर हम आलू आराम से बिना तो ही मारा था, हम तो। चल, बिन। इतना फल लेके। अबे! अबे, की कैसे गए? अबे, हम तो चार के मर जाबे, हाँ, दिमाग ना खराब करेंगे बार बार। दिमाग खराब बार बार, अबे, बार बार। पागल हो गया का? दिमाग खराब करके रखा हाँ, है। काहे बे? के मार बता हमका? हम कहाँ मारा था? अरे बेटा, हम मारा था, तहका पते। रोक, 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 रोक। उधर आलू खोदे आई है, तहा बाप आलू बोए हैं, आलू खोदे। अबे, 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 अबे।